पाँय लग महाराज। नमस्कार। पाँय लग। अरे, अब हियाँ कहाँ? अरे, आयन ना यहीं हमहूँ। हाँ, तो हम तो ई सुनेन है कि गोंडा से, रात गोंडा से, हैं, गोमरी घटवा पर यहाँ पंडा बाबा आए। अरे, यही अपने हाँ, हाँ, यही गोमरी घटवा पर। हाँ, बहुत चमत्कारी बाबा। हाँ। हाँ, बहुत माना जाना बाबा है। अच्छा। तो देखा जात, हम तो सुनेन है हमरे गउँवा में यहाँ, अरे, एक मिला के मेहरारू नाई आवत रही। हाँ, नैहरवै से नाई आए। तो नु गनगान, गनगान पहुँच गए। बाबा देख दे। हाँ, और एक मेहरारू के 20 साल से लड़के नाई होत रहे। ओकरे लड़के नाई होत रहे, और ऐसे बाबा धुरिया उठाए, हाँ, और ऐसे लगाए दे। हाँ। तो बहुत, एकर मतलब बहुत पहुँचा बाबा है। हाँ, बहुत पहुँचा बाबा। चलो, भेटावा जाए। और चली, देखा जाए। ठीक है, तो जब इतना पहुँचता रहे पंडा बाबा, तो चलो उनसे मिला जाए। चलो। हाँ? चलो बाबा। हमरो लोग के कुछ हो जाए। हाँ, हमरो सबका कुछ भला हो जाए भाई। हाँ, चलो, जब गोमरी घाट पर हुआँ वतना दूर से आई गए, तो चलो देखा जाए। हाँ। नहीं, बाबा तो नाहीं आए। बाबा आवत हुई। हाँ। हाँ, बाबा। तो नंबर वंबर होए तो मिलाओ। नंबरवा है तो तोरे लगा भैया। लगाई? हाँ। बड़ी कल ही नंबरवा हम दिहन है। अरे, 2 घंटा होई गवा। बाबा, पाए लगी। आवत हैं। अरे, बहुत जने हियाँ बैठा है ना, आओ जल्दी बाबा। अरे, आधा घंटा से बैठा इंतजार करा जात है। हाँ, ठीक। आवत है बाबा, आवत है। गाड़ी से आवत है ना, तो थोड़ा लेट था। बाबा आई। आई बाबा। बाबा, पाए लागी। खुश रहो बाबू, खुश रहो। बाबा, बड़वार, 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 बड़वार। पाए लागी बाबा। बाबू, हाँ, बाबा। बड़वार, खुश रहो बच्चा, खुश। और का? बहुत बढ़िया। बहुत देर से इंतजार कर रहे। बहुत इंतजार, बहुत देर से करीत है। और का, तोरे लोग का कौन परेशानी है? अरे, बहुत दिक्कत है बाबा, हमरे लोग का। या का देख लो, बहुत परेशान। हे, लोहा, टीना, जूता, चप्पल से मुंह पर, बच्चा, इधर उधर लबर लबर ज्यादा करत हो तो। नहीं बाबा, कहूँ नहीं। समझाए दो इनका, देखा नहीं हो गऊँ। ऐसे बच्चा। हाँ बाबा। कि अब जो तू गोमरी घाट पर चला आयो है, हाँ। और गोंडा में बहुत बड़ा बड़ा लोग आवत हैं। हाँ। ई जूता चप्पल लोहा टीना से मूंगफली बदल ना बच्चा, ना। ई जूता चप्पल बेचा जात रहा बाबा। ज्यादा चक्कर मारत हो, लवेरिया के चक्कर में तू यहाँ वहाँ घूमत हो। ये जूता चप्पल लोहा टीना से मूंगफली बदल लो, किस्मत तोहार बदले वाला है। बच्चा, एक काम करो। हाँ। बहुत चंचल स्वभाव है तोहार, बहुत चंचल स्वभाव है। मालिक इनका संभाल के रखो। अरे, बहुत समझाए थे। अरे बाबा। ए, ना, ए, जूता चप्पल लोहा टीना से मूंगफली बदलियो। अरे, इहो जूता चप्पल मूंगफली बेचत। तोहार दिन बदले वाला है। लोहा टीना जूता चप्पल से मूंगफली बदलियो। आवे वाला जो साल है बच्चा, वो तोहरे ऊपर बहुत भारी है। अच्छा, बिहावा हो जाई बाबा यहाँ पे। बियाह? हाँ। ओहो। लोहा चप्पल, जूता चप्पल, मूंगफली बदलियो। अरे, ये पहले मूंगफली उमफली बेचत रहो बाबा? ना, ना, नाही बाबू, हम मूंगफली उमफली नाही बेचत हैं, बस आदत है, आदत है। आदत है, हैं? है, है। बच्चा, तोहार स्वभाव बहुत चंचल है। हुँका गोमड़ी के पुल पर नदी के किनारे चले का परी। लोहा, जूता, चप्पल से मूंगफली बदलियो। तुका गोमड़ी घाट जौन है बच्चा, हाँ बाबा। ओकरे पुल के पास जो नदी है, हाँ बाबा। वह नदी के पानी के किनारे तुमका कुछ पूजा प्रतिष्ठा करे पड़ी, कुछ खर्चा लागी, जूता चप्पल लोहा टीना से मूंगफली बदल लियो। अच्छा करब बाबा। कल्याण होई, कल्याण होई। तो तू एक काम करो हाँ बाबा। कि तू चलो पुल के किनारे, हाँ। पानी के पास में बैठ जाओ। और हम देख दे तोहार कल्याण हो जाए। तो लोहा मेहररुआ बाबा जौन यहाँ के मने करिया मिली कि उज्जर मिली? ए, मेहरारू तो बच्चा तोहार यही में रही, हाँ। कि बिल्कुल जान लियो कि अगर तू ओका ताक दिहो, हाँ। तो बिल्कुल तू एकदम जान लियो जैसे शीशा नहीं रहत ही, वैसे तोहार मेहरारू मिली। लेकिन बच्चा एक चीज और है, जौन ई लड़के वालेन वाला तोहारी रेखा है, हाँ बाबा। एमा थोड़े सा बच्चा थोड़े मुश्किल काम है। का भवा? मुश्किल काम है बच्चा। का भवा? अरे वो कुछ नहीं, तू का, बस तू नदी के किनारे चलो, हम सारा उपाय कइ देबे, सब सही हो जाई। खर्चा लागी तोहार 1100 रुपया। ठीक है बाबा, करब खर्चा। 1100? हाँ, तुका कुछ गोंडा से सामान लावे के पड़ी, जूता, चप्पल, लोहा, टीना से मूंगफली। भैया बैठा है मेरे अभी। लाओ भैया, तू नदी के किनारे पूजा वाला सामान लेके पहुँचो, हम वहीं पर तुमका मिलित है। तब आज दिन राखी बाबा कि आज ही कराई डारो, फिर हमें गोंडा जाए के लौट के बच्चा। तो जूता चप्पल लावे के पड़ी बाबा? ना, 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 सब पैसा दे दियो हमें, हम सब पूजा कई डारब। अच्छा। हाँ। सही जूता चप्पल पूजा करबो। अंग्रेज भक्त दइगा रहा, यका देख लियो। अरे बाबा, हमरो देख लियो। ई लखनऊ के भक्त हमार दइगा रहा। ई पैंटवा? ई पैंटवा बच्चा हम एक ठो हमार रहा जोन उत्तर प्रदेश के भक्त होए हमार, उ हमें दइगा रहा। हमारे देखो हम सब चलो बच्चा, वही गोमड़ी के नदी पुल पर पानी के किनारे मिलो। हमार देखो बहुत तकलीफ है। तकलीफ तो सब तोहार दूर हो जाई। बाबा। दूर हो जाई, दूर हो जाई। सब वहीं चलो, सबके वहीं देखी थे। चलो। चलो, चलो बाबा, चलो। चलो, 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 चलो। चलो, तोहरे लोग हम मोटरसाइकिल से आई थे। चलो। बाबा आवत हैं। हाँ, सामनो लाए पूजा का। हाँ, हम तो लायन है सामान। हाँ, तो बाबा आवत हैं। हाँ, तो बाबा कहन, सामनवा दियो। तो बाबा अपने समय से पहुँचे, तो देखो, पहुँच गया, आ गया बाबा। बच्चा, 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 बाबा, पाए लगे। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। लोहा, जूता, चप्पल से मूंगफली बदलियो। अरे, हमार ना ये है बाबा। अच्छा। ओहो। नदी के किनारे है बच्चा, पहले काम करे के पड़ी तुमका। हाँ बाबा। एकरे ऊपर तुमका जल हम छिड़के देते हैं। हाँ बाबा। और एक काम किहो, बच्चा तोहरे ऊपर मुसीबत है, मुसीबत है। बाबा, तो इसे दूर करो बाबा। चार पसेरी चाउर लागी। हाँ। और बच्चा एक काम किहो, हाँ। ई बियाह जौन तोहार होए वाला है। हाँ बाबा, बियाह वाला। ओहो, बहुत गड़बड़ है बच्चा, बहुत गड़बड़ है। सुहाग वहाग रात होई? ओहो, सुहाग ना, रात मा जूता चप्पल लोहा टीना से, सुहाग रात तोहार होई बच्चा। हाँ बाबा। लेकिन सुहाग रात वाले दिन, सुहाग रात वाले दिन बच्चा तुमका जाए के नाई है। हाँ। अब अगर तू गयो, हाँ। लोहा, चप्पल, जूता से मूंगफली, सुहाग रात वाले दिन अगर गयो बच्चा, हाँ। आंधर होइ जइहैं, आंधर होइ जइहैं। हाँ बाबा। एक काम करो बच्चा, हाँ बाबा। 1100 लायो है? हाँ भैया, लाए। हाँ, 1100 तो हमें झट देनी, देनी हाथ में दियो। बाबा, सही से ही कह दो कि सुहाग रतिया के होई जाए। ई तो सुहाग रात मनाए है पहिले। हाँ? पहिले मनाए है। कहाँ भैया? नहीं भैया, कहाँ? ना, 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 ना। नहीं बाबा, हम ते कहाँ से हम गए? ओहो बच्चा, ये है। हाँ। ये अब तोहार कल्याण होई भैया, तू 1100 रुपया दियो हमें। बस देख है बाबा, इनका जला छिड़को, सही करो। ओहो, ओहो, ओहो। बहुत पहुँचौता बाबा। जय हो गोमड़ी, जय हो गोमड़ी, जय हो गोमड़ी। जानकार। ओहो, जय हो गोमड़ी, गोंडा, बलरामपुर, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, लखनऊ, फैजाबाद, अयोध्या, जय हो उत्तर प्रदेश की। लियो बच्चा, दहिनी हाथ मा लियो। जय हो डुमरियागंज, फैजाबाद, लखनऊ, गोरखपुर, बस्ती, बहराइच। बच्चा, एक काम करो। हाँ बाबा। अब लकीर तोहार साफ साफ नजर आवे लग। हाँ। अब तू घरे पर जाए के। हाँ बाबा। और ये हाथ से। हाँ। जेके हाथ पकड़ लिहो। हाँ। बस एका जान लिहो। हाँ बाबा। वके हाथ सारी जिंदगी तोहरे हाथ मा रही। हाँ बाबा। बस गलती ई ना किहो बच्चा। खाली जे तुमका जे पसंद करत होई या तू जेका पसंद करत होयो। हाँ। जूता चप्पल लोहा टीना से मूंगफली, उन्हीं के हाथ पकड़ियो बच्चा, जेका तू पसंद करत हो। हाँ। और जाओ। हाँ बाबा। जाओ बच्चा, तोहर कल्याण हो। ठीक। जाओ बच्चा, तोहर कल्याण हो। ठीक है बाबा, कुछ दिक्कत नहीं है। अरे गोमड़ी बैठा हन पुल पर, वादा करी थे हो। हाँ। हाँ, अगर ना ठीक होई तो गोंडा मा फिर आए हमसे मिल लिहो। फिर गोंडा मा आवा जात है गोमड़ी, कौने कौने दिन का आवा जात है। अब आवे वाला दिन कह दिहन चला आवागा। आवे वाला दिन कौनो पता नहीं है बच्चा। हाँ। हम यही जौन भट्ठा नहीं है गोमड़ी पर, हाँ, हाँ। यही मा हम ईंटा पाथी थे। ईंटो पाथत हो। हो जाई। हाँ। अच्छा, इनका अब जय जयकार हो जाई। अब जय जयकार नहीं, इनका बिल्कुल जान लियो कि बस घमघमाई रही बच्चा, गोमड़ी के पानी इनके ऊपर छिड़क दिहन है। हाँ बाबा। और एका एक बात जान लियो। कि तरक्की तू अपने जीवन में बहुत करबो, अतना तरक्की करबो, अतना तरक्की करबो, लेकिन जवन बात बहुत परेशान होइ गए एकरे पीछे। लेकिन जवन बात तुहका कहन है बच्चा, सुहाग रात के दिन तुहका जाए के नाई है मेहरा, जान गयो? भैया का कहा था? हाँ। ना जाए और का करबो? जूता चप्पल। रात कौन बात है भैया? एक रात कहे बाबा। बस सुहाग रात बच गए तो जान लियो ये बच गए। अब अगर सुहाग रात मा चला गयो, आंधर होइ जाबो बच्चा। भैया, पक्का हमरे है। बहुत दौरे, बहुत धूपिन, लेकिन बाबा तोहरे घर ना आए देखे कुल। बच्चा बस कौनो बात नहीं है। कहिया आवा जाए बाबा? कौनो टाइम नहीं है बच्चा, कौनो टाइम नहीं है। हियाँ कब आवा जात है? जब बलैबो तोहरे लोग तब हम चला आइब। अच्छा। जब बलैबो बच्चा तब चला आइब। अब एका जान लियो बच्चा कि अब हमार काम और है, कई जगह काम करीत है बेटवा। अच्छा, अच्छा, अरे, एक कैसे थोड़ी चलत है। हाँ बच्चा, और तो कौनो काम करत हो? ई बच्चा जौन गोमड़ी पर तीन चार ठो भट्ठवा है, यही पर हम ईंटा पाथित है, और तीन चार ठो जौन हमरे पास मा सीपोकार हैं, गदहवई, उनका हम राखे हन। कई काम है बच्चा, जिंदगी यापन करे के लिए, बितावे के लिए कुछ है बाबा, कमाए के लिए कुछ तो जान मोहम्मद वाले भट्ठवा। हाँ, कोई चार पाँच भट्ठा ठेका लेते हैं, ईंटा पाथित है, 400-500 गदहा है हमरे पास में। अच्छा। हाँ बच्चा, जाओ कल्याण है बाबा, जाओ। ठीक है तब बाबा। कही दिया बाबा। हाँ। ठीक है। फोन नंबरवा आपका है, ये है। बस, बस, बस। बाबा। हाँ, ठीक है बाबा, तो खुश रहो बच्चा, कल्याण हो जाए, कल्याण हो जाए। अब हम गोंडा चलित है। अब हम गोंडा चलित है, थोड़े और लोग हैं, जजमान लोग परेशान किहे हैं बाबा, ठीक। हम मिला करब, यही गोमरी घाट पर मिलब बच्चा। ठीक है, ठीक है। ठीक है बाबा। हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब ठीक ठाक होंगे। दोस्तों, मैं आपको बता दूं कि मैं कोई बहुत बड़ा कलाकार नहीं हूं, केवल आप लोगों के प्यार की वजह से मैं आगे बढ़ रहा हूं। क्योंकि दोस्तों, जब मैं अपने चैनल पर वीडियो डालता हूं, आप मेरे वीडियो को देखते हैं, पसंद करते हैं, वीडियो को शेयर लाइक करते हैं और चैनल को सब्सक्राइब करते हैं, तब मुझे आगे बढ़ने में सहयोग मिलता है। क्योंकि दोस्तों, आप जानते होंगे कि बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। दोस्तों, मैं आपसे वादा करता हूं कि आने वाले समय में मैं आप लोगों के लिए और भी अच्छे अच्छे वीडियो लेकर के आऊंगा। तो प्लीज, अगर आप नए मेहमान हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पे जरूर क्लिक करिए। इससे ये होगा कि जो भी वीडियो मैं इस चैनल पर डालूंगा, उसकी जानकारी आप लोगों तक तुरंत पहुंच जाएगी। तो दोस्तों, इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में, तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।